गुड मॉर्निंग सर। बैठो, बैठो। चलो सब लोग प्रेजेंटी लगाओ। राहरी दाल। अही सर। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। सपेता। अही गुरुजी। नोना। I am present, sir. का पढ़ा है वो? I am present, sir. बेहुदा। I am pregnant ना कहते हैं सर। प्रेजेंट सर। हाँ, ये का कहते हैं? काम सबके पूर बा हो? हाँ, गुरुजी। सपेता लाई कॉपी चेक करावा। का महा हगे मूते है यार? अरे सर जी, मैं थोड़ी हगी मूती, खेते में हगी मूती था। गुंडई न करा ला, कपिया लेके जा बैठा। अरे हरी दाल तू आवा हो। Yes, yes sir. कहो, कौने स्कूल में पढ़े रहे हमरे पढ़ावे से पहले? अरे गुरुजी, जौने स्कूल में पढ़ते रहे, स्कूल में बहुत पागल पागल मास्टर रहे हैं। अच्छा, ठीक बा। का हो, कहाँ सीढ़ा उड़ा चुआया, रस वस पेरे गए रहे का कपिया लेके? अरे सर जी, पढ़ के जात रहे, एक पागल रहा मेरे घर बगलिए, वो रस चुआ दी। अच्छा। खान है का हो, कहूँ तउआ का रहे है इतना तेज? ला, लइ जाके बैठा। अब निमोना, का हो, तोहार कपिया कहाँ बा? अरे गुरुजी, हमरे हाथ से कॉपी रही है, हमरे पापा पीछे हिसाब लिखे रहे, गए रहे, उहे हिसाब करावे। तउआ का रहे, जैसे जात रहा, कपिया लेके आए, जा बैठा। अच्छा। का हो, केहू कुछ याद आवत बा? हाँ, गुरुजी, कुल याद बा। राहरी दाल खड़ा हो कुत्ते। एप्पल। एप्पल माने? कुकरी। एप्पल माने सेब होते गधा, जा बैठा। सपेता तू खड़ा हो। दुई पहाड़ा सुनावा। दुई का दुई, दुई का दुई, तो दूनी दुआई चार। और चार। दुई का दुई, दो दूनी चार, दुई तिहाई छः, दुई चौका आठ, दुई पंचे 10, दुई छः 12, दुई सत 14, दुई आठ 16, दुई नौ 18। दुई नौ 20। लौट, लौट, बैठ सारे, बैठ। निमोना, खड़ा हो। छोटा को बतावा, छोटा माने? गदहा। छोटा माने गदहा होत है, हियाँ आवा। छोटा माने अनार होत है। जा बैठा। निमोना, कुछ याद आवत बा गाना वाना? हाँ गुरुजी, हमरे ढसुआ याद बा। सुनावा, सुनावा हो। गुरुजी तहार मौसी जिंदाबाद, गुरुजी तहार भैंसिया जिंदाबाद, गुरुजी तहार गैया जिंदाबाद। का हो निमोना, गाना सुनावत है कि भैंस चरावत है? बहुत बड़का गाना सुनावे वाला रहा, हमरे मुड़वा चटनी बनाई दिया। जा बैठा।